तू गुस्सा हमरे पे देखाए सके। एक बार तहार नंबर मिल जाए, ओकरे बाद आवास ना, 9 महीना वाला आवास देवा दे तोके हम। का कहला हा? बतावा, ऐसन प्रधान ना भरसाई में फूंक दी जर जाए, हाँ? पूरा हमार घर ढहात है बरसात बुन्नी में, कैसे हमने में रहा? माटी छोप छोप, माटी छोप छोप हम अपन घर बनावत है। अब यहाँ जब 5 साल बीती, यहाँ हाथ गोड़ जोड़ा लगिहैं, बस हमही के जिताया, हमही के विजयी बनाया, तोरे विजयी में भगवती परे नहीं तो विजयी बनाई तो, हाँ, मर बता तो चप्पले चप्पले हमारी तो पूरी जर जा वहीं। हाँ, बतावा, ई घर हमार, बतावा, कैसे कैसे हम एमे के छाय छाय के अपन लइकन के लेके हम हई, कुल हमार, बतावा, दरदरा के देवाल हमार फड़ी रहा। तने कहा, आधार कार्ड लेके आवा, भतार कार्ड लेके आवा, निपोर कार्ड लेके आवा, तोहाँ फुकले से नहीं ते। देइला हम तोहाँ भतार कार्ड, निपोर कार्ड देइला तोहाँ फुकले से। अरे बाप रे। ए पूनम। का हा? का हाउ बड़बड़ात यार? का बड़बड़ाई? एक कौन गौरी दे फुकौना प्रधानमा के? घर ढहा तो के ना देखा था रोजा वाला? आ? बस तू गुस्सा हमरे पे देखाए सकलू। मिल जाता ना, तो पहले उन्हें हम चहिर नहीं फुकौनू के। अइया बस हम्मे जिताया, हम्मे विजयी बनाया, भारी मते से जितावा, तब तक उ नीक रहल ना, तब तक कहता हूँ कि नहीं, गुड्डू प्रधान के जिताओ का। अरे कहत रहे उ सरवा छिनरा प्रधान होके जिताओ मत। जानत रहे तो ऐसा हुआ कोढ़िया तो हमको वोट देले होइत। ये साल उन्हें वोट ऐसा देम ना कि तू देखत रह हमरे दुआरे ना जाए। मर्दवा नहीं थे। आज हमरे दुआरे वन। ओके हम आजुस जानत हईला, हमार तोहार शादी भल बाद में, ओसे पहिले सर वो चड्डी पे जब घूमत रहल तब से ओके जाने ली। हाँ, तो तोहउ वही के देहले रहला छिनरहवे के। तू बहुत बढ़िया ना है। तोहरे कहले पे दे, तू कहलू कि नहीं कि गुड्डू के जितावा, गुड्डू के जितावा, आपन बिरादर हन। ले। बिरादर हन, मरत हन, फुकात हन, अब आवन हमरे घरे, देखा उनकर हम का हाल करी। हमहू गल होई सरवा बम्बई तो जौन हो कि कम से कम दू ठे घर बनवा होई, तो ओकरे चक्कर में सारे पड़ के पूरा जिंदगी खराब होत हो। कह कि नहीं संगे रहा, दू ठे आवास आई जाई तोहार। अब भैया तू कहाला कि आ जाई। सरवा जब देखा तब गाँव के कौनो मेहरारून के से जौन हो कि फोने में बतियाई और रात रात के बोलावाला कि आवा जौन हो कि तोहे आवास देब। पता नहीं कौनो को आवास देहेस कि ना देहेस। रात के बोलावाला? हाँ, हम जात हिला कामे पे, थोड़ा घर दुआरे के ध्यान देहू, ठीक है? उ चोर छिनरा आवत, ओसे ज्यादा बात मत करू। कौनो बात अगर रहा तो हम फोन करू तुरंत, ठीक है? ठीक बा, पहले बता देला। अभी आवे गुडुआ के भरसाई में आवे, और एकरे बाद इन्हें बोलाईला। अब बोलाए के ना, वो मार हम ना मारे ना, कुर्सी तो ना देब ना कोढ़िया उतार। अगर उन आऊ जाई हमरे दुआरे तो ना हम कुर्सी ना देब, जब भूमि बैठे तहु बैठ भूगम ना, नहीं ते तब भूमिया बैठल है, प्रधान है, ऐसने प्रधान के फूंके जर जाए। अरे गाँव का प्रधान आ रहा है, तनी खड़ा होके पलगी सलगी करा। बैठा खोखा पादा जिन बैठा यहीं। बैठा तू खटिया बैठा ना, तै दुरिया बैठा, करेजवा बैठबा हमरे। दुरिया बैठा। एदा पारी भारी मतों से हमके विजयी बनाया लोगन, ठीक बा? आ तू कौने मत से हमार घर बनवा देले है? अवसवा देब, काहे टेंशन ले ले? अवसवा देबे, काहे टेंशन ले ले? कह दे तो कहला, आज तक अवसवा हमर ना देला। अब लिया घेगा बड़े हे, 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 हे करे। हमारे टाइम से डायलॉग मारत है। हाँ, तो आज डायलॉग ना मारी। आज हमार आदमी हमें चार बात सुनाई गल, कसम कल बम्बई हम कमाई ले तो दू ठे रूम बनवा ले ले होई। तोरे चक्कर में अपने आदमी जाए ना दे, तोहई के अपने आदमी से वोट देवाए। तोरे एक बार आर्यन के दे लेतन तब बा। उन तक कहना कि एक सीसी देवल करा और हमके चाहे आवाज द चाहे मत द। बोलबा झूठ? ए मोबाइल घुरस दे मुंह में। ये दारू पियाला। दवा उखड़ल है। के? तू पहले अपने टीबी का इलाज करवा, ओकरे बाद हमरा आदमी दारू गांजा दे है। हगत मुतत बाया वैसे। सड़ गेल बाया। तब अपन आधार कार्ड वगैरह तनी लेके आवा, तनी चेक करी ते। कब? देखिए, आवास में कहाँ फॉल्ट है कि आवास ना पहुँचल है यहाँ। कब आई? आया बाद में, पहले आवास आधार कार्ड निकाला। हाँ। अब भैया चेक करबा? अब भैया चेक करब कि आवास कहाँ ले तोहार पहुँचल हो। और मोबाइल नंबर ले ले आए फटाफट, जल्दी करा फट देना, हमके दूसरे गाँव में भी जाए के जनगणना करब बदे। जल्दी करा, जा लेके आवा फट देना। चला, नंबर मिल जाई तो काम हो जाई कुल। ऐसा ना प्रधान जी ना, आधार कार्डवा तो ना मिलत ह। दा मोबाइल नंबरवा दा, अच्छा। मोबाइल नंबर दा, हमन तो हम मोबाइल नंबर देत ही भैया, रुकल रहा। हेलो। हेलो। कहाँ है? कामे पाल रहे। अरे जल्दी आवा, प्रधानवा आयल फुकौना, नंबर मांगत हा हमार, दे दे। तनी अपने जाल में ओके फंसाए रहो, हम आवत ही ला, 10 मिनट लगी। ठीक, आवा जल्दी आवा, नको हम बतावत ही, जल्दी आवा तू। पकड़ के रख सारे के, आज ओहू के बनाई देई। एक तो कामे दिमाग को सही खराब भल हो। हाँ, बस तो बनवाई नहीं, वो हमारे ओके बनावल जाए। हाँ। आवा। बस एक बार तहार नंबर मिल जाए, ओकरे बाद आवास ना, 9 महीना वाला आवास देवा दे तोके हम। का कहला हा? हाँ? कुछ ना कहली है। अच्छा। अरे हम कुछ ना कहली है। अच्छा प्रधान हो। का? आवासवा हमें मिल जाई ना? कवन आवास? अरे हाँ, ऊ आवासवा? हाँ। अरे ऊ त दाएं हाथ के खेल है, टेंशन मत ला। इतकी पारी मिल जाई? हाँ, टेंशन मत ला बिल्कुल। एदा पारी आवास तोके बरोबर आवास देवाई बढ़िया से। अच्छा। हाँ, ठीक। मर गए ना, उतना ना हमकन के हर हमें। तो कहत रहे ना? हाँ। आधार कार्ड ले ले। और का ले ले? का पूनम, का कहत रहू? ये हम्मा कहत हन ना कि अपन नंबर दे दे, फिर कहत हन ना, आया तो जना कि ऊ कवन आवास ना, 9 महीना बदे दे दे। ऐसे कहत हन। उठा प्रधान। उठा। चला तोरे घरे पहुँचा दी। चला पहुँचा दी हमने। चला, चला। अरे चला, पनिया उनिया पिया दे तनी। पनिया चला, पिया, पिया, उठा, खड़ा हुआ। उठा, उठा। का हमरे मेहररुआ के 9 महीना वाला कौन आवास होला हो? हाँ? 9 महीना वाला आवास होला इसे? 5 साल से गाँव का पैसा खात है। ना आवास। का देबा हमें 9 महीना का आवास? मार, मार भर के, मार, मार, मार। आवास, आवास, मार, मार। आवास देबा तो? आवास, आवास।